गझिन बगिया पतिया डोलत नाही, गझिन बगिया पतिया डोलत नाही, डोलत नाही, डोलावत नाही, डोलत नाही, डोलावत नाही, ससुर अइड़ी हमसे बोलत नाही, ससुर अइड़ी हमसे बोलत नाही। गझिन बगिया पतिया डोलत नाही, गझिन बगिया पतिया डोलत नाही, डोलत नाही, डोलावत नाही, डोलत नाही, डोलावत नाही, जियठ अइड़ी हमसे बोलत ना, जियठ अइड़ी हमसे बोलत नाही, जियठ अइड़ी हमसे बोलत नाही। गझिन बगिया पतिया डोलत नाही, गझिन बगिया पतिया डोलत नाही। गझिन बगिया पतिया डोलत नाही, गझिन बगिया पतिया डोलत नाही, गझिन बगिया पतिया डोलत नाही, डोलत नाही, डोलावत नाही, डोलत नाही, डोलावत नाही, देवर अइड़ी हमसे बोलत नाही, देवर अइड़ी हमसे बोलत नाही। गझिन बगिया पतिया डोलत नाही, गझिन बगिया पतिया डोलत नाही। डोलत नाही पतिया डोलत नाही, देवर अइड़ी हमसे बोलत नाही। गझिन बगिया पतिया डोलत नाही, गझिन बगिया पतिया डोलत नाही। गोड़ धरी काकी। बनी रहा बहिनी, बनी रहा। के, दखिनहा? हाँ काकी, और तबियत ठीक बा? हाँ बहिनी, ठीक है तबियत। और काकी, बड़की जिज्जी कहाँ है? का नहीं, घर में है, पतिया डोलावत है गझिन बगिया के। का करे के बा उनका, बैठी हैं। अरे काकी, जाबू ना भगवती नगर के मेलवा देखे? अरे हाँ रे दखिनाही, आज तो भगवती नगर के मेला बाटे। अरे बच्चा, अब का बताई, हम कैसे जाबे करी? अब बूढ़ पुरनिया मनई बहुत देखे भगवती नगर के मेला बहिनी। जा, जा देखि आओ, जा हमरे मोटको कहि दियो, जाए चली जाए देखि आवे। आज एक महीने से कहत रहिन, "जाब अम्मा, जाब भगवती नगर के मेला देखे, हमहू जाबे।" जा बुला लियो, जा चली जाए। बड़की, ए बड़की। ए बड़की जिज्जी, गोड़ धरी। बनी रहा हो दखिनहा, बनी रहा। भगवान तहार मांग के सिंदूर बनाए रहे, गेद गदेरहा पस परानी लड़का पूत बनाए रहे बहिनी। और कैसे? हमार बड़की जिज्जी आज एक महीना से रटे रही कि भगवती नगर के मेला देखे चलब, भगवती नगर के मेला देखे चलब। आ जब आज मेला लागी गए, त तुहार एकदम होशिये खबर नाही है। ओ, देखा ले जराई जाए, हमरे त ध्यान ही सुतरी गवा। आज 2 अक्टूबर आए, मेलवा लाग होए भगवती नगर के। अरे बहिनी, का बताई, हमरे त जराई जाए बुद्धिये काम करब बंद कइ दिए बा हमार। सासू अम्मा, चलती ना, चला देखि आई मेलवा। बड़की दुलहिन, जा तोहरे सामान चली जाओ। हो ललकी कहत रही, वहू बुलाई लिहू, आ जा सब जनी चली जाओ। आ जनबे करत हू कहाँ बहुत भीड़ हुआ तो है मेला में बहिनी, बहुत भीड़ हुआ है। आ अपने जमाना में हम बहुत देखे हूँ मेला वाला। अब जाओ तोहरे सामान देख आवत जाओ। अब जनबे करत हू अब हुआँ कहाँ डंडा लइके ठेंगे ठेंगे जाओ, कहूँ धक्का मुक्का कइ दिए गिर जाई तो वहीं फिर चलत फिरत पैर बेकार जाई। आ जा तोहरे सामान लिहे आवत जाए, जवन लावे के होए देख आवत जाओ। पैसा वैसा दइ दियो, फिर हमरे लगे पैसा बाई नाई। वही दिन जवन रहा तो भैंसी के चलौना मंगाए दिहे हैं। जाओ, वहीं चौरा के डिब्बा में रखा बा 1000 रुपया, लइ लियो और लिहे आओ, और ज्यादा कुछ पहिन ओढ़ के ना जाओ। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, गोड़ धरी काकी, गोड़ धरी बड़की जिज्जी, दखिनहा जिज्जी। खुश रहा बहिनी, खुश रहा। भगवान बनाए रहे, अच्छे अच्छे गेद गदहरा मांगे के सिंदूर अमर करे रहे। ए बड़की जिज्जी, अबहीं तक तैयार नाई भई, चलबी ना मेलवा देखे का? बहिनी, बस 10 मिनट रुकव, हम जल्दी से गए, झट्टन कपड़ा बदल के बस झट्टन पट्टन आवत हई। 10 मिनट रुकव बहिनी। हमार माई, तुका ऐसे ना याद रहत कौनो चीज का। अरे हम बुजुर्ग होइ गए, हमार बुद्धि कमजोर होइ जाए, तुमका तो यादे करे के चाही। जाओ, कौआ हकनिया से मुँह फुलाए के काढ़ के ना बैठी रहो। ए अम्मा, देखो नीक लागत हई। या मोरे बाप रे बाप। भतार काटो नहीं के, बेटवा हमार परदेस मा बाटे, त हियाँ चली यहाँ रंडी बन के घूमे। जाती है मेला देखे कि जाती है सिनेमा देखावे तू? ऐसे सही तो चड्डी बंडी पहिन के चली जातू गेदहरन वाला। यहाँ से हमरे नजर के सामने से जा, सीधे लुगा पहिन के आओ। जाए का हुआ तो ढंग से मेहरारू खान बन के जाओ, ई नचनीवन खान नाचे नाई जाए का बा हुआँ। हुआँ लौंडे तारे लगिहे ना, तो केहू देखे वाला नाई बाटे। मेला आटे, तहार हुआँ घर ना आटे। जे आवे उधर से खोद दे, जे आवे उधर से खोद दे। धक्का मुक्की मेला में कम नाई हुआ था। हमसे ज्यादा मेला नाई भई देखे हा तू। जा सीधे लुगा पहिन के आओ। जा बड़की जिज्जी। देखो सासू अम्मा, अब नीक माई खान। आ ई जवन हार हबियल पहिन के जात यहाँ मेला देखै ना, जब कहूँ ही नोच के लइके केहू भागे ना, त सही रहे तोहार। जवन ई नाई कि सिंपल सीधा जाए, त हुआँ हार हबियल पहिन के मेला देखे जाती हैं, जानो लागत बा बारात विदा करे जाती हैं। कुछु न होए सासू अम्मा, कुछु न होए। अब केथुक ताइन धरे है यका सब गढ़ाए गढ़ाए के, आखिर पहिन के जा तबे त मनई देखे कि हमरे पास बाटे। जब कहा सुना न मनबू ना, जब नोचाए कइबू अपने दादा लोगन से ना, तब पता चली, तब पता चली काहे हमार सास मना करत बा। यक्का जनी कहे सुने लायक त हयू नहीं, करतब त बाई नहीं, कौनो चीज के गढ़ाए गढ़ाए दे दिए है, त मजा लूटा आ जा नोचाए का अपने दादा लोगन से। हमका तू ई बताओ कि काव लइके आउब तोहरे खातिर, और नहीं त हमरे समझ जाई। लइके आउब काव? चार पाँच पत्ता चाउमीन लइ आउ, और चार पाँच पत्ता चाट लइ आउ, 5-6 किलो जलेबी लइ आउ। आ पीठा हमका बहुत नीक लागत है, वो लिहे आउ पीठा एक आध 2 किलो लौकिया वाला। और का लावे का है? साग सब्जी लइ लू जवन पायु, आ तंची झटपट्टे जाओ, झटपट्टे चली आयु। हाँ त जात है फिर। माई लोग जा, हार हबिया लेका बचाए रहू। हे सखी आवा चली मेला ह देखे आई, हे सखिया आवा चली मेला ह देखे आई, हे सखिया आवा चली मेला ह देखे आई। हे सखिया आवा चली मेला ह देखे आई, हे सखिया आवा चली मेला ह देखे आई। 2 अक्टूबर के लागेला मेलवा, भगवती नगर के लागेला मेलवा। चाट चौमिनिया बिचाए सखी ठेलवा, चाट चौमिनिया बिचाए सखी ठेलवा। अरे गरमई जलेबिया चला हो चली छेके आई, हे सखिया आवा चली मेला देखे आई। हे सखिया आवा चली मेला देखे आई, हे सखिया आवा चली मेला देखे आई। गैया भैंसिया के लागे बजरिया, गैया भैंसिया के लागे बजरिया, लागे बजरिया सखी लागे बजरिया। दुई जोड़ी बैला सखी खेतवा जोते आई, दुई जोड़ी बैला सखी खेतवा जोते आई, हे सखिया आवा चली मेला देखे आई। हे सखिया आवा चली मेला देखे आई, हे सखिया आवा चली मेला देखे आई। ए बड़की अम्मा, ए मम्मी, ए बड़की अम्मा, चाची। अरे दखिनाही, ई तो जैसा लागत बा कलुआ कहूँ बोलत है। नहीं बड़की जिज्जी, आज 2 दिन होई के बा गए रवा अपने मामा खिया। ए बड़की अम्मा, ए। अरे दखिनहा बहिनी, हऊ देखा झलुआ पे कलुआ अटका बा, बलावत बाटे। आ देखा दहिजरू के पूत के। तू का भगवती माई लूटे घरे लइके चली जाए, या काटू मामा किया गए हैं, अबहीं सुबेरे फोन करे त कहे नाहीं हम मेला देखे ना जाबे, आ इनका देखा हुआँ नाचत हैं। सीधे उतरी नहीं आया। या मोरे बाप रे बाप, ई त पहिले न लूटत बा सगरौ मेला का मजा। बड़की अम्मा, झलुआ रुका दियो, हमरे चक्कर आवत है, रुकत ना है। कैसे आई सीता? ओए लागे हुए खूब तेज तेज, त मामा 50 रुपया दे के पठाई दीने कहीं जा ससुर। अरे बाप रे बाप, अबहीं के जाग जूमा जू भई। ए बड़की अम्मा, अबहीं चाट वाट ना खवाई, खवाई दियो। तो कहियो माई धरे जवन तोर मामा दिया 50 रुपया, जाओ खा देखो, आ सीधे घरे चलो चलो। अरे मोरी मैया, अरे दादा हो, अरे दादा रे, अरे मोरी मैया हो। का भई बड़की जिज्जी? दादा, अरे दादा, हमार सनवा खराब बा। अरे मोरी मैया, कौनो भगवती करे लूटा। अरे दादा हो, कवन लइके चला गए दादा, हमरे गटैया में से कब काट दे, हमका पता ही नहीं चला। अरे मोरी मैया, हमारे बुढ़िया त हमका मारी डारे दादा। अरे दादा हो। भैया, हे भैया, बहिनी, केहू लिया हो बताइ दियो, केहू लिया हुआ बताइ दियो दादा, हमार सोने का हार 5 तोला का रहा दादा। अरे मोरी मैया हो, अरे दादा रे, कवन मुँह लगाए के बुढ़िया के लगा जाबे। हमार बुढ़िया मना करत रही दादा, ना पहिन के जा, ना पहिन के जा, अरे मोरे रमवा, ना पहिन के आए होई त कहनवा मान गए होई दादा, तब आज ही दिना ना देखे के पड़त। हे बहिनी, तू लिया हुआ दइ दियो। अरे दादा हो। हे जीजी, हे जीजी, परेशान ना हो जीजी, ले जाए दिया जो लेके गईस मोर जीजी। जियरा बच के, कहूँ गटैया काट वाट दिए होत, आजकल बहुत सब बिलियट उलियट लिहे रहथिन। आ इंचे में गटई वटई काट देथिन जीजी, परनवा बचा बा तो बहुत ही आए जीजी। रहा दियो, परेशान ना हो जीजी। भैया बाबू लोग, आप सबसे रिक्वेस्ट बा कि अपने घरे के बड़ा बुजुर्ग के कहना माने, काहे से उनके जितना तजुर्बा रहत है, उतना तोहरे सन के सीखे के जरूरत रहत है। यही खातिर उनके सन के कहा सुना माने। अब मेला वाला में तो बिल्कुल गहना गुरिया पहिन के ना जाए, काहे से आजकल चोरी बहुत ज्यादा होत है और चोरी चकारी चक्कर में कितना मनई के जान चला जात है। यही खातिर अगर बुजुर्ग कौनो चीज कहत है तो उनके कहा सुना माने के चाहिए। ये बाबू लोग, आप सभी से यह रिक्वेस्ट बा हमार हाथ जोड़ के कि कहीं भी मेला देखे जाए या कहीं भी भीड़ भड़क्का एरिया में जाए, कहीं भी जाए तो ज्यादा से ज्यादा गहना गुरिया ना पहने, कम से कम गहना गुरिया पहने, अपने पर्स के, अपने सर सामान के पूरी तरीका से ध्यान रखें।